नमकवा किरकिरात है मर्दवा। अच्छा लगत है नमकवा मर्दवा। बढ़िया लगत है नमकवा। औरो छिड़की, औरो खइबू? अब बता नमक वाला। नमक वाला का मतलब? ला पकड़ा। नीचे वाले। एक जगह गोलिया देत है। ये देखा। खा जा, खा जा, खा जा। बच्ची, बटलिया दी। यहाँ ना हो। बटलिया ऊपर है। वो भी जाना भारी है। आवत बा, ये लगत बा। या तो पानी उतार अंदर में, जैसे कहाँ? पैसा दे दे इनका। 10 रुपया में कितना देगा? ऑनलाइन में। हेलो भाभी, ये अच्छा आइडिया है तुम्हारा। तो आपका मतलब 40 रुपया हो गया का? अच्छे कुमरवा वाला। हाँ, अच्छे कुमरवा वाली बात। हेरा फेरी 3 आवत हुए। 1000 रुपया छुट्टा नहीं। लेकिन एमन परेश रावल कथुआ करे हन। बाहर? हाँ, यही बदे बहुत बवाल होत हो। तब मजा ना आई तब। पब्लिक के डिमांड हो। हाँ, यही बदे बवाल होत हो। वही वजह से हिट रहल। हाँ? लहरी है, लहरी। ये कौन सा 20 रुपया है? लड़की वही जो अभी खीरा दिए थे भैया, वही 20 रुपया है। एक ट्रेन आवे वाला हो। अच्छा, तोके दिखाई ना देता कि 20 रुपया है? तो अच्छा, फूटल है? हाँ, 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 दिखाई तो दे रहा है। यो गाड़ी रुकबा करी, इधर देखा, लाइनिंग क्रॉस करी है, एक क्रॉस करे, एक कैले है। आवा, एक के बनबा करी। अच्छा, वो बाटल ओके तो लेके नहीं मर्दवा। फिर जमाना क्यों चला रहा है, मन क्यों वही बात करी ना? अच्छा, वो मनइया पन्नी में से धर ले। ए, ना, पानी ना। आइसक्रीम हो का था? अगर पानी हुई तो अच्छी बात है यार, सब इधर लेके चल जाता है ना। अच्छा, बर्फ डाले ना, देखे। ये रहे दे यार, भाई वाला काम दे मत मैं और कोई समोसा समोसा वाला ये सब काम हो जाए। अगर 200-200 लोग लाइव वीडियो में जुड़े यार, तब तो बहुत जल्दी है वॉच टाइम पूरा हो जाए। कितना हो? 200 जने। यार, हम नजर पता है, हमारे वीडियो में तो ना, हम नहीं आए। कहाँ 200 जने हैं भाई? कम हो गए, 100। 117, 117 जने। चलाओ, चलाओ। ये भाग के तो जुड़े ना गया, लेकिन गया। अरे, इतना ड्राइवर कैसे काम चली? 200 लोग हो गए हन। देखा, 200। हाँ, 201। अब ये 117 रहा हमारे भाई। हाँ, बढ़त रहा, लेकिन 250-250 तक गल है आज। हाँ? जिंदगी में पहली बार गल है। जब पहली बार। तो इनकरे वजह से। कहा था कि तू आवाज मार के भाग जा। अरे यार, काफी लंबा ट्रेन है यार। और ये रुके कुछ समय पहले ना। कुछ समय नहीं यार, 2 मिनट के स्टॉप रहा ला। बाई चांस कोनो गाड़ी आवत है तो एकरे वजह से भले रुक जाए। बड़ा दिन के बाद आज जुड़ल रहे हो। जुड़ल रहा, लाइव रहा। कौन हो? उर्वशी कदमिया। अच्छा। हाँ, योगेश तिवारी। अरे ससुर के नाते उनकर कमो हुआ बाटे। आज भी वो, उनकर कमेंट चालू ना रहत। कमेंट चालू रहे ना। देखिए, ऐसे बनावल जा। हम इनके आपको ट्रेन बैठाए, चल ट्रेन में, आज हम तोके परदेस लेके चलत। ना, हमके ट्रेन से बहुत डर लगला। एक पड़ाका मार के, आदमी से डेराए करे तो डेराइबू ना, ट्रेन से डेरात हो। हाँ, जो भाग घरे जो, हम अकेला जा परदेस। ना? सही रही।